अरे यार करेजा यार, ढेर दिन से तोहार तलाश रही, लेकिन आज तू मिलिन गयू यार। का बताई यार, बहुत जमत यह है यार, कसम से चुम्मा लेके मन करता है यार। लइ लेई का? का खाए अहा करेजा, बहुत मिठात है तोहार चुम्मा यार, बहुत यार मस्त है यार, का बताई। और बढ़िया है, बहुत जमत यह तू आज यार, मन करता है ऐसे तोहका लपटाए ली अपने करेजा से, ऐसे लपटाए रही और ओकरे बाद ऐसे देखत रही तोहका आईना बनाए के। ओह नो! कस बे, कौन है रे? हियाँ सारे गुटुर गू करता है, खड़ा रहा सारा चुम्मा चाटी हियाँ करता है कि सारे भागिन जा, नहीं मारब सारे मलपटा सून होइ जाई। अरे दादा रे! अरे यार, इतना दिन बाद आज मौका मिला, का जानी कौन ससुर आइ के जीव का काल होइ गवा। अरे राम। अरे यार, आज हम बहुत बड़े यार गलती करे यार, उ हमरे विश्वास पे आइ रही यार, ओका छोड़ के यार हम एहमू चला आए, कहूँ ऐस न हो कि जौन आइ रहा ससुर डांटे, उहइ न भान जाए यार, चली देखी तो। अरे यार, लबड़ खंटुआ फैचहवा सार तो भाग गवा, और कबूतरी पता न कौन दपक गए बा का, चली हेरी तो बताई, कहाँ कोई नहीं कहीं दपक गए बाटे। और उ तो ससुर का पता नहीं कहाँ कौन भाग गवा, ओके पता ही नहीं। तीन त्रिलोक मकान नहीं कहाँ गायब हुई, लेकिन वो कबूतरी कहाँ के नहीं मिलती है, कोई नहीं गए लुकान है। का यार, ई गड़िया कुछ चीन्ही पहचानी लागत यह है यार। कहो, तू हियाँ का करता है? अरे यार, दे बे, एही में एक ही मेहरारू, एक ही आदमी लेके आए रहन, साला कवा गुटुर गू करत रहन कब से, और वही के देखे के चक्कर में दोनों कूद के हेरे रपटे तो भाग गए। अब का नहीं कहाँ ओका लेके सार कवा लुकाए के मिलत रहन। अरे, यही तरह उसका डोर पहिने रहन यार, ये तहिन रहे का बे, हम आए रहे भाई लेके मेहरारुआ। अरे यार, बना बनान काम हमार बिगाड़ के कहत ह तोहिन है का? अगर हम ई जानी कि तू है तो वही लगा रे तोहका हम पेली। अगर प्यार से तू कहते कि भैया तू है का, तो तोहरो काम हम बनवाए दीत यार। मारे सत्यानाश कर दिया यार। ए बे, हमका का पता कि तय रहे है, तनी से एक्के आवाज में जैसे हूँ गाड़ फटी भाग्या, दोनों जने लेके मेहरारू आए है, गाड़ में कूदा नहीं, लंका में कूदा, गाड़ तो फटी रही ही, एक आखन लखन रहे भाग्या चपुआ। अरे यार, तोहका कुछ पता है, हमार बना बनावा काम रहा यार, तुम्हारा चौपट कर दिया यार सब चीज। हम ई नहीं जानत रहे कि तू रहा, नहीं वही लगा रे तोहका हम कनगुजियाई। का कहा कि हमका का पता कि तू रहा। अरे यार, मारा पूरा तू सत्यानाश कर दिया तोहार भला भाई। अरे यार, काहे चमकत उमकत है यार, ओका हमार का लाग है जो नहर में का हम बहावे, इनको तो लुकाए के बैठी हुई, जबकि होई डर के मारा। चला ओका हरवा बताई, चला। अरे यार, हमका छोड़ द्या बस, तू नहीं जाबा, ठीक हो जाबे। तू तो जौना है ओकरे साथे गुटुर गु कइ के, ओकरे बाद ओका हम बहाइ दे यार। तो हम जात ही मुखिया जी के लगे शिकायत करे, और सुन ल्या, ओका लइ गया तू गुटुर गु कइ के, ओका बहाए, हम जात ही अरे, अरे, सुना, अरे भैया, तो जात ही अगर पंचायत बटोर, पंचायतों से ना हमका न्याय मिली तो हम कोर्ट कचहरी जाब। अरे इनका सरऊ के बतावे, अनपढ़ गवार सरऊ, इनका न पढ़े नहीं रहे, जात है कोर्ट कचहरी है, हुइया हियाँ थाना पुलिस ससुर अदालत करे जात है। अब मुखिया का उचरी है, मुखिया से जात है, बतावे हो, कांड करे, उल्टा हमका धमकी देत है सरऊ। हाँ, 20 ट्रैक्टर ईंटा तुरंत लेके हुआं पहुँचा। अब हमका 5 घंटा के अंदर खलिंजा पूरा इंटरलॉकिंग बिछा चाही, और नहीं बद्धा खींच ले, बद्धा, समझे? हम जाते ही ब्लॉक। मुखिया जी प्रणाम। हाँ, ब्लॉक जाते ही, ओके बाद तो बताओ तेरा फोन। का बे, ई का है मुखिया जी प्रणाम? अरे यार, तू मार दिया जैसे, अब तोहका दोबारा वोट नाही ले का है यार। तो वोट लेके हाथ का करबे? हियाँ छूबे? अरे यार, गलती से हाथ है यार, चला गवा तो तू मार दिया। अरे यार, तू बात मान सम्मान हो तो आवा, नमस्ते कह सकत है, हमसे बड़ा है उम्र में, तोहार वैसे सम्मान हम करी थी। नमस्ते। हाँ, तो बस वही कि तू वैसे खड़ा रहे, वैसे तोहार सम्मान करी। बोल, का बात यह है? बात ये है मुखिया जी, हाँ, कि हम बहुत ओथा में फंस चुका ही। केथा में बे? बहुत गहरी समस्या है। गहरी समस्या? कैसे बताई आपसे हम? अब समझ बताओ, बताओ, कहाँ फंसा गहरी समस्या में? अरे मुखिया जी, अब ऐसे बात यह है कि अब का बताई, हमसे बतावे में बड़ी शर्म लागत यह है। बता अबे, दिमाग मत्था मारी ना कर, हियाँ हमका ब्लॉक जाए का है, 52 ठिकाम है। यार मुखिया जी, उहै हमार जौन 80 साल वाला मलवा नहीं रहा यार। 80 साल वाला कौन मलवा होत बे? अरे यार, तू समझत नहीं ना, ओसे 80 साल से हमार ओके प्रेम चलत है। हम ही बात कहत ही। और तू सोचता है 80 साल के तो बुढ़िया होइ जात है यार। अच्छा, बताओ, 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 बताओ। तो उहे का कहत ही जानता है? हाँ। उही के यार ग रहे मिले, उही नहरिया खलवा। हाँ, हाँ, हाँ। तो अरे यार, एक जने यहाँ का कहत ही करोड़ीमल का लड़का। अच्छा, उ जौन कलुआ कलुआ है मोट के? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। उ का कहत ही यार, उही ठाई हम नहरिया खलवा यार, दुनो जने बैठा रहे यार। हाँ। आपन बतलात उतलात। हाँ। तो उ यार आइ गवा यार, इतने में आए मार डांटे फटकारे से यार, हम सब भागे पेलुआ। हाँ। अब लइ गवा ससुर, हम भाग गए तो उ लइ गवा यार, ओका पकड़ के वही नहरी के किनारे उनारे गुटुर गु जौन करेस होए। हाँ। का कहत ही उहे सब यार करेस यार। अभी बतावा ओकरे बारे में यार, कैसे का करी हम, उहे राय ले आपसे आए ही। तो हमसे का राय ले आए हत बे? तो यार के ओके समाधान ई छिनरौटी पिनरौटी वाला बात हमरे लगे समय थोड़को नहीं, हम जाते ही हमका ब्लाक जाए, काहे ते अपन जान तो काम जाने। आज के जुग में मुखिया सुखिया सब वही तीरा बाटन, कहत है एके न्याय हमके, तो के करी एके न्याय? अबे ओके ते अपन समझ, हम और नाम बदनाम करो समाज में का बे, तो तू पाई जा तो तू ना छोड़ा, बतावत है न्याय करावे के बात। ते अपन जा काम कर, तो दिमाग है सही, नहीं सही, हमका जाए दे। हमार दिमाग सही है मुखिया जी, अब दोबारा वोट न लेबे का? अरे यार, तू इते छिंदरप्पन बिंदरप्पन कह के आया, त अपन झेल, हमरे चक्कर में ना, हमका जाए दे। अरे यार, अब तोहका दोबारा वोट नहीं ले का है का मुखिया जी, ऐसी बात करत है तू? अरे यार, वोट तो ले का है, तू बात ठीक है, और जहाँ पड़ी काम बताए, आधी रात की हाजिर रही। अरे वो ठीक है, सुना पहले हमार बतिया। का कहत ही, जौन कुछ कहबे, पैसा कौड़ी, एक दाई तुहों के सिस्टम बनावे के मौका दे देबे, और का चाही? सही? हाँ। तो हो जाई काम दुनो जने के? हाँ, सब हो जाई। चल तो बताई कौन आ फिर? चला। कौन आ तो का परेशान कर, चल। चला। का बे ते गौना छोड़ के हियाँ हमका नहरिया किनरवा कहाँ लेके आया आज? अरे यार, तो नहरिया किनरवा के तो सारी बतिये आ, और का गाँव के बात क्या का? तू मिली कहाँ जौन तोका परेशान करे है? आवा हम बतावत ही, वही नींबू के पेड़े के नीचे उ बैठा बा नहरी के किनारे। गोरी गौआ में नकिया कटाई लिहलू, गोरी गौआ में नकिया कटाई लिहलू, ओही शोभा नथवा के अरवा बनाई लिहलू। यह बा मुखिया जी, यह बा, यह बा, यह बा, यह आ, यह आ, यह आ। का बे? ते काल के लौंडा साले जौन है, इतना बड़ा बड़ा कांड करता है, मतलब कि तोका बीच में टांग अड़ावे का जरूरत रही? और करोड़ीमल कहाँ है? उन मिले तो उनके बताई हम, पहले चलते घरे। अरे यार मुखिया जी, का चमकत है, कहा था काल के लौंडा, हम तोहा काल के लौंडा दिखात ही। अरे यार, हम एक महीना खातिर बाहर का चला गए, हमार माल रहन, इनके थोड़ी रहनी। और एक महीना के बाहर का चला गए, वो काहे फंसाए लेहन, और तो हम आए तो हमका सूचना मिली कि यार तोहरे मलवा के ले जाए चला गए। तो फिर हुआ आए, हमरे इतना गुस्सा, इतना ऊ चढ़ा रहन कि हम का बताई। फिर आए इनका इतना चपकुआ डांटे, डर के मारा भागे न, के बाद हम अपन काम बनाए ली। हमार माल बनाए काम चलाए। कब एते काल के लौंडी हो, हमार माल तोहार माल करता, सैन बीच में टांग अड़ावता। चल पहले वो करोड़ीमल के लगे, अपने बाप के लगे बताई, चल पहले। अरे यार मुखिया जी, हमका तू काल के लौंडी उंडी जिन कहा, बताई सब बात तोका। उ यार हमार रहन यार, ये आय को के बीच में यार उकैल हन, कितना हमार गाँव में बेइज्जती ना कर गया है। और अब तू मतलब हमरे पिताजी के लाए जिन जा, बस अगर तुहूँ चाहे तो तोहरा सिस्टम बनवाई दी, चला तुहूँ गुरुवाई दी। अरे यार काहे गरमात है यार, हम जानते ही तू लड़का नहीं, सयान हो गया तो गबरू जवान मस्त दिखात है, एक नंबर हीरो लागत है हीरो। और तू यार गुस्सा ना, हम जानते तू पढ़ा लिखा लौंडा है, ई सार जलम के कुकुर में है, बुढ़ाई गा है, लेकिन एके सारे के छिंदरप्पन नहीं छूटत। बदनामी आपन तो करउबे करी, हमरे लगे है, हम जानता ही ये महाहरामी है। भाग सारे भाग, तो काम नहीं, भाग यहाँ से, भाग यहाँ से, नहीं बताई तो तोहार बहिन। हम कुकर्मी, हम छिनरा, तोसे बड़ा छिनरा के अरे बचाओ बे, करोड़ीमल। तोसे बड़ा छिनरा माल। अरे राम होई तो मुखिया के चाप के मार डाले सके, बाप रे। क्यों रे? अरे बचाओ। पता नहीं क्या।